ए भौजी, आई दुई कोवा लियाउ, खाइ लेइत। अब हाँ बेला होइ जाए, खाउ न पाउ, परी रहबै। जाए के बाटे खेतउ देखै रह लगाड़ के। का भा दीदी? अरे भौजी, दुई कोवा लियाउ, का बनाए है, खाइ लेई। अरे सब्जी रोटी चावल बनाए है, या अपने बिट्टी से मांग ले तू, कपड़ा कचार से माँ हाथ गंदा बा है। कहाँ गई बहिनिया हमार? होई ही हर हर कोनी अतरे मोबाइल लइके टुकटुकावत रहत। तू तो हमरे बहिनी के पीछे पड़ी रहत हू। हाँ, पीछे पड़ी रहत हू। अइसन कौनो बात नाहीं, हमार बहिन रची नगद बाटै, त तोहई जलन होत है, तू निक नाई हऊ त। बहुत निक है, इनकी मेकअप एक झउआ छोप लेही, उहइ निक लागेला। हाँ, त केथा बिदा मेकअप बनब, छोपहिन बिदा ना? हाँ, तब का बोलत हऊ, वैसे ही देखा करा कैसन लागत है। जा, जा, धोआ, कपड़ा धोआ। हाँ, धोइब त है यही। हाँ, जात ही हम अपने बहिनिये से मांग के खाइ लेबै ने, नहीं त लइ ले, भगवान हाथ गोड़ दे हन। मम्मी हमार बौरान रही, चली गई तब से मौसियाने, का जनी क्या। अब रही होतीन त खियौतीन। दुई दिन भवा आए, तब से दौड़ी चली गई। सोचिन बिटिये आए, चली बहिनिया और कइ लेई, दौड़ी गई उहू। हमें लागत रच कि इज्जत पौतीन, पूछतीन असतीन मौसी त का करतीन। जाए उहे नेनुआ खाए पानी भरा भरा, हमें क्या। चलै क बा खेत देखै, पापा गहन भरै बिदा, कैसे जना नहरा में पानी आइ बा। एक खेत लौखरत काटै लाए भई बा, एक खेत पानी न बिदा मरा ताटै। कहाँ गई बहिनिया, चली खाई पी। चली अपने जीजे फोन लगाई ली। रोज रोज हम सरवा के बनाई देइत है, पता न केकरे अटका रहत, रोज हमार बांस बल्ली गिरा रहत है। अरे मोरे माई, सड़ुआइनिया के फोन आवता। हेलो। हेलो जीजा, नमस्ते। अरे सड़ुआइन, नमस्ते। और? का करत हा जीजा? का करब सड़ुआइन, ऐसे ही बैठा है, बांस बल्ली बांधत रहे। खाना उना खाया? कहाँ सड़ुआइन खाना खाए, जानत हऊ जब से तोहार दीदी नैहरे गई हईन, अकेले बिना हमार बनवे खाए के मन नाय कहत। आवा जीजा, हम अपने हाथे से बनाई खियाई देई। अरे सड़ुआइन, मना त हमरउ कहत तोहरे हाथे खाए के, एक दइया खियाए रहू, बहुत जबरदस्त लागत रहा। हाँ जीजा, खूब बढ़िया रहा ना। हाँ, अरे मजा आई, एकदम करेजा हरियर होई सड़ुआइन। जीजा चुम्मो दे रहे। ऊ त चुम्मवा आज तक हमरे चपका बाटे। और बतावा, का हाल चाल बा? कुछ नाई, बैठी है। अच्छा, बैठी हऊ। आवा जीजा, होली खेल जाए। होली? अरे सड़ुआइन, मना त हमरउ कहत तोहरे संगे होली खेले के। नाई त हम अपने अरवा से डलवाए लेब। का डलवाए लेबू? रंग ना जीजा, और का? अरे यार सड़ुआइन, हम तो सोची हमें छोड़ के तू अरवा से का डलवावे के चक्कर का जीजा, का सोचत हा तू? अब हमहीं गलत सोच ले सड़ुआइन, का बताई तोहई। एक काम करत ही हम, जानू, हम चलत ही ना, आउब कौनो बहाना से, और मोटकी से कहि देबै ना कि हम तोसी मिले आए होली में और तोहरे रंग लगाउब। हे जीजा, कौन कपड़वा पहिनी? हाँ सड़ुआइन, कपड़वा उहइ पहिने जवन हम लियाए रहे। गुलाब का? हाँ, गुलबका पहिने, एकदम मैचिंग मैचिंग हमहू पहिने हई। तोहरे में बेड़े बेड़े लाइन बाटइ, हमरे में खड़े खड़े लाइन बाटइ। हे जीजा, दीदी मारे तब? दीदी के तोहरे बताउब थोड़ू ही, दीदी के तोहरे कहि देबइ ना कि हम तोहसे मिले आए रानी, मजे के दिना होइ के रहा, तोहार याद आवत रही। हे जीजा, बहिया त कट्टी बा। केकर बहिया कट्टी बा? कपड़वा के। का भय, त पहिन ले, अच्छा लागे। आवा, वही लहंगा में तोहे तोप देब। अरे सड़ुआइन, हमहू त परेशान है, कब तू तोपबू? ठीक बा जीजा, तब आवा। हाँ ठीक बा, रखा रखा, हम आजे निकलत है ये बहाई। जात है, तैयार होवे। हाँ जा, चौचक पहिन के मेकअप वेकअप कइ ले। ठीक बा, तू तैयार हो जा। ठीक बाटे, हम तुरंतइ तैयार होइके आवत है। आवइ लगा जीजा, लिपस्टिक लेहे आया। लिपस्टिक लेबू? हाँ। ठीक बा, दू तीन ठे लेहे आउब ना। ठीक बा। ठीक बा, बाय। बाय जीजा। बाय सड़ुआइन, मुआ। अब चलत ही पट से तैयार होबइ। तैयार का होइक बाटइ, मैचिंग मैचिंग का त पहिने है, सड़ुआइनी के ही मेस देवाए ही रहे ऐसे ऐसे कलर का, तो तुरंते चली और पहुँची ससुरारी बांस बल्ली के तेल ले। का भ रे, गर्दा लग गब का मोबाइलिया में? हाँ, मोबाइल गंदा हो गया, वही पोछत रहे। केसिंग है, कोपचे में बतियात है? सहेली फोन आई रहा। अच्छा, का करे फोन आई रहा? ए, जात रहे कोचिंग। अच्छा, चल कोचिंग जाए, चल बहिनिये रच के दे, दुई कवर खाई लेई, जानत है तोर भौजी कैसन बाटई है। ठीक बा दीदी, चल दे देत। आव, निकाल, दुई कवर खाई ली फट से। कहाँ बिट्टी जात हउ इतना सज वज के, फाइल वाइल लइके? तू त हमें देख के हमेशा जरते रहा, तू सजी वजी ने का? नाही, जैसे सूट वूट इतना बढ़िया पहिने हो, फ्रॉक व्रॉक, उहे पूछत रहे, इतना खिलत है कलरवा। अपने सहेली खिए जात ही, उनकरे घरे आज पार्टी होई, बोलाइन है। अच्छा, पार्टी में जात हउ। का भा रे बिट्टी? ए दीदी, देख, हमका देख के जरत हिन है। केथा बिदे जरत हिन? जौन हम सजी है इतना निक के। हाँ, त हमार बहिन निक लागत है, इनका थोपका एस मोह बा, त जरबई करिहीं ने। हाँ, बहुत निक है इनकी, 1 किलो मेकअप न छोपाई त देखा कैसन लागत ही। अच्छा, तोहसे त निकई लगी ही, 2 दिन बिदे मम्मी चली गई बा, भौजी ऐसे करबे तई? हाँ, ऐसे ही करबे तई। तू आइके चकरत हउ इतना जोर जोर। हाँ, जब तोहरे वही हाल बाटे, हमरे रहतबे ई हाल करे हउ, त न रहब त का करबू हमरे बहिनी के संगे? हाँ, तू त किचाहिन करे बिदा आइन हउ है। चल हटा जाई ऐसे तू। हाँ, का तोहे लेके कोरा म बैठी है क्या? जाए दे बहिनिया, जरते रहत हिन। अरे वाह, इतना बढ़िया के लिखे बा? हम लिखे है दीदी। अच्छा, चला अच्छी बात बा, इतनी अच्छी अच्छी तोहार राइटिंग बा त बड़ा मस्त फाइल बनाए है, जरूर यह दइया टॉप करबू। हाँ। अच्छा ठीक बा बहिनिया, तब ले लेके जो कायदे से जाए ना। हाँ, ठीक। हाँ, और केहू को ताकू जी, नीचे मुड़ी कइ के जाऊ, नीचे मुड़ी कइ के आऊ। ठीक बा दीदी। तब फाइल लेके जाए के रहते तो ना का सज गयाऊ? अपने सहेली खिए जाता ही ना, आज उनकरे घरे पार्टी हवई। अच्छा, तब ठीक बा, ही लागे आपन इहो काम होइ जाए। हाँ। जा तब, निक लागत हू एकदम। दीदी, खाना वाना खाइ लू टाइम पे। हाँ, अरे अबई त खाए है, केतना खाबई? भौजी न देही त खाइ ले ओकरा लइके। अच्छा, तो ओकर रात होइ जाए का? हाँ। अच्छा, लेकिन कोशिश किहू दिनई आऊ, रात जिन किहू अकेले। देखत हऊ केतना आजकल कांड होत आटे, लइका घेराई लइ जात हैं लड़किन सरसए में, बच के रहू। हाँ दीदी, सही कहत है, अपने सहेली के संग चली आवत है वहाँ। हाँ, ठीक बा, जा। ठीक बा। अच्छा भा बगीचा में पहुँच गए। ई जवन खटारा स्कूटी पाए है इन्हें हम अपने ससुरारी से, बहुत आवाज करत है। पता न कहाँ सड़ुआइनिया पहुँची होए। लगाए फोन पूछ ले। हेलो। हाँ जीजा। अरे कहाँ पहुँचू सड़ुआइन, हम बगीचवा में आइ खड़ा है। सरसैया में है जीजा, भेंट करत है। सरसैया में वेट करत हऊ? हाँ। अरे रुका सड़ुआइन, आवत है, तुरंत ही आए हम। कब्बई जोहत है, पता न कहाँ हन जीजा, देखातउ त नाई हन है। पियर सरसों के रंग जैसन। अरे जीजा, आइ गए। देहिया। अरे जीजा, बने छिनरात है। छिनराही बिना त बोलाए हऊ। अरे जीजा, बैठा। बैठा है, तोहे बिना कुछ लियाई है। का जीजा, लिपस्टिक ही लियाई है? या देखा, दू दू ठो लियाई है। एक हम अपने हाथे लगाई दी का तोहे? हाँ जीजा, लगाई दे। लेकिन जीजा, चपोरा जिन। थोरक लगाई। हाँ। ए, गुलाबी गुलाबी होंठ बा तोहार एकदम चौचक। हाँ। अच्छा, कितना? यार, गलवा पे। बक जीजा, नहीं त ई का हुआ है? लिपस्टिक लगाई जात है, ऐसे कही जात है, कोई चुम्मा दे जात है। ले, अच्छा। हाँ। आज तो बड़ी चौचक लागत हऊ। हाँ, निक त लगबे करब, इतना सुंदर खाई हम। तीन तीन ठे छल्ला काने में पहिने हऊ। जीजा के यहाँ अंगूरी छूछ बाटे, एक्को अंगूठियो नाई बाटे, एक बाद लोहे का। अत का भा? हे, तब शुरू किया जाए। का जीजा? अरे रंग वंग लगाई। हाँ, रंग लगाई सकत है। तू तो हरदम छिनरवे वाला सोचत हू। रंग लिया है तोहे चपोरब आज। हाँ, तो दूर से। हे जीजा हो। यह देख। हाँ, ई वाला रंग लिया है यार, कपड़ा में मैचिंग मैचिंग। Matching matching. हाँ। पहले हम लगाऊ। पहले जीजा हम लगाऊ। नाही, पहले हम। हे जीजा हो, अगली दाई जाइए जिन मांग मार भर दी है। नाही सड़ुआइन, अगली दाई नहीं है, मांग थोड़ी भरब। एकदम तनी से। अरे सड़ुआइन लगाई ले। हाँ। हैप्पी होली। बस जीजा। और हैप्पी होली सड़ुआइन। जीजा महू लगाई। चंदन न लगवइबू? हैप्पी होली जीजा। अब एको कलर लगाई देते हैं। हाँ। तोहई। सबसे पहले होली तोहई से खेले है। हाँ। ए, हैप्पी होली सड़ुआइन, एकदम गुलाल गुलाल लागत हऊ। हमरो लगइबू? हैप्पी होली जीजा। चंदन लगाई ले। अच्छा, लगाई दे। हाँ, बस। अब? बस, और का? चुम्मा न देबू, कहत रहू, "आवा जीजा, चुम्मा दे।" ये जीजा, तार आदत अच्छा नाई लागत। धीरे धीरे बोला, केहू सुन लेता। केहू ना सुने, अब हम जात हई घरे। तो हम कहाँ बने जाब, हमहू तोहरे संगा घर चलब। हाँ, तब चला। हम सोचे पता चला घरा दाव न मिले रंगना वंगना खेले के, एही नाते तोहई कहे बगीचा कोरी आए जा, हम तो तोहई रंग लगाए देई। हाँ, ए जीजा, दीदी क जिन बताना, खुनाबो करबई। अरे तोहरे दीदी का करे बताउब सढ़ुआइन, अब इतना दूर हमें बोलाए हऊ, त एक्खे चुम्मवा देइन दे। काहे ना दे देब जीजा, ओढ़निए से ओढ़ के लाई ला चुम्मवा। ऐसे न देबू? नहीं, ऐसे कैसे देब? देखत है, सब देखत हैं। भत्तठ पिन लगाए हऊ तू त और। अब हाँ, साया खोले के होत, खोल देबा। ला। डोरी। आवा। आवा सढ़ुआइन। आहा, बड़ा मीठ लागत सढ़ुआइन। अरे जीजा, कवन बस लिपस्टिकिया लगाए हऊ सढ़ुआइन? और तनी से दे दे। अरे जीजा, बस करता। तू त और। चुम्मो ना ले देत हऊ अच्छे से। अबे लिहा तब। मीठ लागत रहा एकदम चॉकलेटी चॉकलेटी। हमार दीदी नाई निक हईन का? दीदी बड़ी निक हईन। हाँ, जल्दी जल्दी चला, नहीं तो बिगड़ही तोहई। हाँ जीजा, सही कहत हा। लेकिन पूछही त का कहबू जानत हू? हाँ। अगर पूछे न कि कैसे जीजा तोके मिलियन, तो बताई दू, हम आवत रहे सहेली के यहाँ से, वहीं रास्ता में भेटाई गयन। हाँ जीजा, सही कहत हा। हाँ, नहीं त बिगड़बो करही। हाँ। और रंगनवा जवन लग गवा बा। कह दे मोर सहेली लगाइन है। हाँ, ई काम हो जाए। हाँ, चला। चला आवा चली। ई कुल लई ले। हाँ। दा हम जेबा में धइले। हाँ। आवा सढ़ुआइन। आवा सढ़ुआइन, जल्दी जल्दी चला। नहीं तोहार दीदी ने बिगड़ गई, यहीं बैठा। हे सढ़ुआइन हो। हाँ। चपक के बैठू। हाँ, चला। चली? हाँ। चार दिने बिदा आइ के नैहरे बस गई है, त भौजाई दे दे बोला चाउर बीने, ई करा, ऊ करा, उहई हाल बा। ढेर दिन न रहे चाहे नैहरे में, इज्जत खतम होइ जात है, ज्यादा दिन टिकी जात है। अरे तू? हाँ, हम सोचे चली तोहसे मिल लेई रानी, होली आवता। कैसे तू यहीं अचानक? तोहार बहुत याद आवत रही। हमार जितना याद आवत रही जानत ही ने, आवत की कहे चला हो छोड़ दे त छोड़ा नाई। द चौरा बीनी। रहे दे बीने के, वही बीने था तिहू बीनबा का? देखा रानी, तोहे हम न वही भले चाहे जैसे रखी, तू नाई रहतू त बहुत याद आवत है। हाँ, उ त अउबई क्या रे? लगे रहबा त उड़बा खूब। एक दिन बिना दूर चला जाबा त मछरी के नाई पटपटाबा। ई कहत रहे, कैसे रंगना उंगना लगाए ली है? हमसे पहले तू केहू और से होली खेल ली है? नाही, पागल हऊ का? ऊ कौन रही? कजली रही, ओकर सहेलिया, तोरे बहिनिया का। तुही हम रस्तवा में आवत रहे, तुही इन्हन मिल गइन। कहा जीजा हमहू के बैठाए चला, तुहे संगा लियाए आए तो उन्हीं पोत दे रहे। तो टोए टावे लाग होबा। केकर? और नहीं के अमरूद तोरे होबा। एक ओरी गोड़ कइके बैठी रहिन। हाँ, एक ओरी गोड़ कइके बैठी रहिन है। हम ऐसे थोड़ी बैठे। अब का जरूरत रहा, तू कैसे उनकरे सहेली के हियाँ पहुँच गया? अरे, हम रस्तवा में से आवत रहे, तो वहीं ये सब रोडवा पे खड़ी होई के अपन ठहाका वहाका लगावत रहिन, हंसत उदत रहिन। तब से देखिन जीजा आवत हन, तो रोक दिहिन, तो हम रुक गए। हम एक दाँय चिन्हउ नाहीं पाए सढ़ुआइनिया हव। उ तो कहिन, "अरे जीजा, हमहू बैठाए चला।" तब तक उन्हन पीछे से आइके हमें हाँ, रुका, पूछत ही। इहाँ आव रे, ए बिट्टी, इहाँ आव त। कोने कोने जवन निकल गया इन्हें पीछे पीछे। हाँ, दीदी। कैसन रे पाछे पाछे भागत है? ओ दीदी, चली गए रे अंदरो, काम रहा। काम रहा। अब कैसन तई रंगना पोते हैं, मैचिंग मैचिंग दुनौ जने। अरे दीदी, गए रे अपने सहेली खिए, उन्हन लगाए दीन। अब हाँ? हाँ, कहीं ना उबू न त लगाए देत ही। अच्छा। मतलब होलिये में न जइहीं, फिर तो उन्हन बहाए उहे खेले। कतौ तोर जीजा त नाई रंगेन है? नहीं दीदी। जना हमरे हाथे में लाग। आ, देख तू नया। लिपस्टिक ये कैसे पोतान बा? लिपस्टिक ये? हाँ, कुल फैल गई बा। अरे दीदी, ऊ खात रहे, समोसा खात रहे, फैल गयो मजे। अच्छा, चल ठीक बा, तोर जीजा अइहन जो पानी ओनी लियाओ। ठीक बा दीदी, लियाओ तनी। हाँ। चला जना, सेटलमेंट होई गवा बाटे। कैसन तू हो कुकुरात है? उहे हम सोचे रंगनवा पोछ ले, कतौ लाग त नाई बा। हाँ, हमसे पहिले रंगना खेल लेहन है। अब रानी पान तोरो होकर लगा हटा, दे। अब हम ना लगाऊ। हला, जीजा पानी। ला, पिए। अरे सड़ुआइन, के बनाए रहा? तू बनाए रहे। ओहो, तब तो बहुत नगद न होए। हाँ, नहीं तब हाँ खमचब। हे बिट्टी, आई पकड़। हे बिट्टी, अब हमहू खाई ली। हे जीजी, तू मोटान जात हऊ, दे जीजा खाई ले, ला जीजा। ओहो, जीजा आ गया तो दीदी कौनो कदरई ना। नहीं रानी, तोहू खा। जाए लागब रड़ऊ, 5 रुपया बिदाई ना देब, जान लेहू। अरे दीदी, तू मोटान जात हऊ, एक मारी कहत है जिन खा। जीजा खियावत हन तब। तोहू खाए थोड़का। जौन सोलगा सोलगा बा, हमें दे देता नदीगाड़ू। नहीं, भड़क जाबू भांटा। ए दीदी, नीक बना। करे, 3-4 दिन से हम आई है, हमका नाई देहे। अरे दीदी, घरम बा, लाइ खातू न। जीजा भी न धरे रहू। देख, चोराई धरे है, ना भौजी खाई ना आवत। सही कहता है। और का ना, एक डिब्बा अपने नैहरे भेज दिहे। चला, तू दुनो जने बटिया, हम चलते हैं खटिवा पे लोटाई। अच्छा, ठीक बा, जा। हाँ। दलिद्दरेस। अब वहीं आऊ हो। हे दीदी, अब जिन खो, मोटान जाता है। जी। ए, अब बस कर, जिन खो, नाहीं फैल जाबे। हाँ, झोटवा उपाड़ लेबा वहाँ, दे जल्दी से। अरे, एमे चीनी उनी डाला बा, नुकसान करे पेटे में जाए। अच्छा, जीजा के कहता हूँ, "ला जीजा, और चापा, और चापा", हमरी दइये नुकसान करे। अरे जीजा कबहूँ आँखी न देखे, वही मारी देखाइन है। अच्छा, सही कहे, तोर जीजा कहाँ देखेन रहत हैं। कानून करे घरे दुआरे कहाँ बनवाई करत है। हाँ, हे देख, हमई बिना देख तोरे जीजा के मन नाई लाग, दौड़वा आयन, कहत रहे ना तोका कि चारों दिन हमसे दूर रहत हन तो तड़पई लागत हन। देख चला, अब बिना हमें लियाए देखे जइही न। और का ना। लेकिन हम जाब ना, मम्मी अबई आई ना मौसी खिया से, मौसी नगर नगर साड़ी ओड़ी दे, बिदाई पइही, लइके अइही तो लइके जाब, कैसे थोड़ो जाब बहिनिया। दीदी जाऊ अबे ताई। जीजा के भेज दे, चला जाए घरे अपने। हाँ, उ तो भेजिन देबई, लेकिन तई डाँड़ मेड़ जिन बने। नहीं। एक्कौ दइये कहे जिन जीजा रुक जे, नहीं छिनारा रही रुक जाए हू। हाँ दीदी। कमइही धमइही न त कहाँ से तोहार बियाह गवन होए? हाँ दीदी, सही कहत हऊ। तब का, तोहार जीजा कमइही तबहिन तोहे कुछ बनवाए चोरी से देब। हाँ। अपने बूढ़ा के ना बताउब। हे जीजा के पनिया नाई देहे। अरे जीजा चला गए। ले, दे दे पानी। ठीक बा। अब कायदे से रहू। नहीं, हम जात है घरे में अब। हाँ, जा। का भौजी, दौड़ी आवत आटई है? के मनई आई रहा हो दीदी? का करे तू चिन्हबू मनई के? तहार नंदोई आई हन, और के आई बे? अच्छा, हम सोचे डेरवा पर के। हे देखा, हमरे आदमी कैसे जिन कहू जानू कि ना, तहार भाई बाप हो जाए डेरवा पर का। हमरे मन से दू डेरवा पर का बनाए हइन हो। नाही दीदी, वैसे कपड़ा पहिने रहन नहीं से। हे भौजी, कुल छोड़, चल तोर नंदोई आई हन, होली खेल ले, अब चला जइही। हाँ दीदी, सही कहत हऊ, ई बहाने तोहू खेल ले। हाँ, उ त खेलिन लेब, हम कही हमें पोते बिन कहत हऊ। चला तब तैयारी करा, नंदोई के अपने पोत ही ले, केतना ना उनकर सरहज हऊ। तब का ना हुआ, रखा बाहर रंग। हाँ, चला। ठीक बा। हाँ, चला तैयारी करा, त एक पोता जाए ना। हाँ। हमहू चलते ही अपने सैया का रंगना लगाउब। हमार तो ख्वाहिश रही, सबसे पहिले उन्हें हमही रंगना लगाई, लेकिन नदिया गाड़ा कजनी के यहाँ गर रगरवाई चलाई। अब बिट्टी के सहेली लोग पोते हैं तो छिनरानई होइहीं, उनकर नीयत हम जानित है ना। ऐसे जयमाल पे एक जगह ये गए रहन है, कुल सहेलिन गइन पीछे पंटे में हाथ नाई दिहन गप्प से। इनकर आदत हम जानित है कैसन हन, नदी के गाड़ू। चली अब रंगना उंगना लगाई, इनका विदाई करी। पता न कहाँ गई सड़ुआइनियो, नाय देखाता। ला जीजा, पानी पी ले, पानी नाय पिए रहा ना। जब तू बाहू सड़ुआइन न, हाँ। तो हमें पानी वानी कोनो टेंशन ही नाय बे। तू चौबीसों घंटा गाजे रहबू। हाँ। और हमार त मन बाटे यहीं रुकी, और अब जल्दी घरे ना जाई। एसी का रहे, तोसे हम मिलबो करब। ए हो। का हो? हे, का हो तरे आई? जीजा, पानी दे आए रहे हे। तोह पीबू रानी? नाही लेहे रहा, ई कहत रहे, केथा बिदे तू आई है? अरे, तोहसे भेंट करई। अच्छा। कहिया चलबू घरा? हम ना चलबई अब, जानता मम्मी बान आ गई मौसी खिया, तो जब आ जाए वहीं से लई दे के आए साड़ी ओड़ी, अपन कुछ लेब बर बिदाई तब अउबई, कैसे छुच्छई आ जाबई? तोहे बिना हमार मन नाय लागत घरे, अकेले बनई खाए नाय पावत है। करेजा समझत हई हमें बिना नाय मन लागत तोहार, लेकिन तू चला, ओकरे बाद हम अउबई। अउ सुतारे से जाया, ऐसे जिन चला जाया। अरे, त आ जाई? तब का न? का भा, कैसन मुँह बनैली है? ठीक बा, चला जाता ही। हाँ, चला जा। अउ तोहार एक शर्टवा यहीं छूटा बुजर का। आवत रहे बैगिया मुहिम चला आए रहा, दई देता ही पहिन ला। अउ मुँह सो धोइ ला, कायदे के जाया ना। ठीक और बा। का ना जीजा, चला जाए ना दीदी। हाँ। अब तो सड़ुआइन से मिले ले है, अब का दिक्कत का है? कहा? अब चला जाई, तोहसे मिले ले है। हाँ, त फटस तैयारी करा। ठीक बा, हम जात है, कपड़ा उपड़ा पहन तैयार हो जाए। हे दीदी, जा। अपने घरे लिया चलू हमें। किथा भी ने, जीजा छिनराई बिदा, बात होई गई क्या दोनों जने का? नहीं दीदी, कहा तई वैसे। अच्छा, तू दोनों जने बतियाई ला, तब से हम तैयार हो जाए, नहीं जात जाओ तनियार हो जाए। जा। हाँ, जा जीजा। ए बहिनिया। हाँ। हम ई सोचे है ना, जैसे ही तैयार होई के निकलिहीं, वैसे ही इनका अबीर पोतब। हाँ दीदी, सही कहा। तब का ना। बिट्टी रे, तोर जीजा हन, तहूँ खेल ले। उ तो हम दीदी खेल लेहे। आ? कुछ नाहीं दीदी, खेल लेबै, का भा। हाँ, और का ना, तोहरो जीजा लगी अबीर उबीर लगाई लेहू। हाँ। चल, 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 चला। तैयारी करा जा। चला मलकिन, तब जात ही, मजे क लेट होत बाटे, पहुँचत पहुँचत हमें संझा हो जाए। अउबू कि जाई हम? हैप्पी होली जीजा। अरे, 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 का सड़ुआइन? हैप्पी होली नंदोई। अरे, सरहज एकदम लगाए के एकदम भाट ही आवत हऊ। देखत हऊ नहाए धोए है, लेकिन तू सब मनतू वनतू ना है। का रे? हैप्पी होली सैया। गुस्सा जिन लगवाऊ सैया सैया कह के। अभी कुल भाट दिउ, हमार नया नया शर्ट रहा उज्जर का, मारू लाल पियर हरियर कइ दू। अब हम कैसे घरे जाब? अरे यार, ओकर चिंता काहे तू करत है? हला ला और लगाई ले। मारब एक पड़ाका भाई ने, त और लगाई लेबे। सैया। तोहई कहू है ना कि सैया हो, कपड़ा उपड़ा चेंज कर ले, नहीं त जाबा घरे त सब कहे ससुरारी में होली खेल के आया का। और वहीं के लिया के पोत दिहू। बुरा ना मानो, सफेद है ना। कैसन सफेद? अरे सफेद डिटर्जेंट पाउडर। सफेद डिटर्जेंट पाउडर? हाँ सैया, सफेद डिटर्जेंट पाउडर। सैया में स्मार्ट जाइम बा, जिद्दी से जिद्दी दाग के काट के निकाल देत है। अभी हम कैसे मानी? अरे अन्य डिटर्जेंट की अपेक्षा अगर इतना डलबा न तू, तबहू इतना जाग फेंके। अच्छा। हाँ, 1 मिनट रुके, तोहे एकर कमाल देखाई। दिखावा। अरे वाह! चमकई लागा ना? हाँ, ई तो बहुत चमकदार होइ गवा। तब का, तोहे कहत रहे ना, सफेद डिटर्जेंट पाउडर का कमाल देखा। हाँ यार, ई तो बहुत अच्छा डिटर्जेंट पाउडर है। हाँ। कहाँ से ले रहू? अरे यही नजदीकी किराना के दुकाने से ले रहे। तब एक काम करे, हमहू के लइके दइ दे, हम अपने दोस्तन के देबई, होली आवत ना, उही से कलर ओलर उन्हन छोड़इहीं। हाँ सैया, एक काम करे ना, किराना के दुकान पे जाए, कह दी हमें सफेद डिटर्जेंट पाउडर दा, आसानी से तोहे मिल जाए। अच्छा ठीक बाटे, तब हम जात हई। हाँ जा, आपउ सबे यही होली चाप के खेला रंग सफेद के संग। काहे के कि एकर स्मार्ट जाइम केतनो भी जिद्दी दाग रहे, ओका काट के निकाल दे और बहुत ही अच्छी खुशबुओ हुआ है। आप सबे अपने नजदीकी किराना दुकान से खरीदा सफेद। हे बूढ़ा बिने लहेज न होई। दे। बाय। बाय। ए भौजी, भौजी, अइतनी यहाँ आओ। अरे का भवा दीदी, का चिल्लात हऊ इतना? हमार भतार आए, न खाना पूछू, न पानी पूछू, रंगना लगावे कहे तो ओकरे आँखी में झोंक दू, आन्हर करबू का उनका? हाँ, हमें बहुत दाबत हऊ है, कुछ जानत हू? का कुछ जानी था, लाइक सोई रहू का? अरे तू तो और मन करत है न बताई, लेकिन बताई देत है, घर एक बात हवे, नहीं तो बाद में और कुछ होइ जाई तब। अरे ऐसन कवन बात बरे, केहू के लइके भाग गन का हो? अरे तोहार बहिनिया बोलाए रही नंदोई के। बक। बक का, फोन करे रहिन, बतियात रहिन, सरसोई में लइके घुसा रहेन। पागल है का भौजी, मारब अबहाँ ना कनवा एकवऊ बहई लागे। हमार भतार हमका याद करत रहा, कहे बिल्लो रानी तोहका याद करत रहे, तोहरे प्यार में मरत रहे, मछरी के न्याय फड़फड़ात रहे, तब चला आए। नाही दीदी, पूछतू न बोलाई के। अच्छा रुक, ए बहिनिया, यहाँ आओ भतार गाड़ी। हाँ दीदी। कहत ही, तई जीजा के बोलाए रहे रे? कहाँ हम बोलाए रहे जीजा के? देखा, देखा, सही बतावत है ना, वही कहत ही, क्या करे बोलाए? रस्ता में पहुँचा रहेन है, तो फोन लगा के कहथन, "जीजा, मजा आई रहा।" और ओनही से रंग गुलाल लगवाए हैं। का रे, सही सही बता, नहीं झोंटा नोच लेबई। ओ दीदी, जीजा के हमें फोन करके बोलाए रहे होली खेले बदे, का भा बोलाए दे? वाह वाह, अच्छा भा नदी के गाड़ू चला गा, नहीं त कूच कूच के उनकर कपारई फोरी नौती। तबे त कहत है इनका बियाह शादी कइ दे, कहीं हम अबे नान कहई। बियाह करे बिना कहत रहे, खेलवंडा देखे रहे, भले बैची ताकत रहा, तोहू त ताकत हू, तब तक कहू अबे नादान ही। वो त करिए बा, जीजा इतना नीक हन का भा? त जीजा से बियाह करबे का? और का ना? आई हो दादा, सवत बने हमारी। आओ, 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 दौड़ के आओ, हमरे मंगिया बैठ जो। आओ, बैठ जो मंगिया पे। सेनुरौ डलवाई ले होते जीजा से। नाही, का करी सेनुर डलवाई ले? ओ देखा, पिल्ला घुसा बा तोहरे घरे में। जो मार कुकुर अंदर जाता बा, कुल गोझिये खाई ना आए। ठीक बा, जाता ही। एक काम कर भौजी, ज्यादा दिन ना इनका देखे, यही चैत बैसाख में गर्मी में ना इनका खेदवाए ना, त कहे मम्मी का आवई दे, उहो बहुत मौसियान करत आटई ने, ओकर चलते ही फोन लगावई। हाँ। गई बाटई, आवई के नामई ना ले, त टिकी गई बे मौसी खिए। कहत है इन्हें माँ बेटिया तनी नान के बहाई, अब हस बियाह कई देबई, पुलिस हमें पकड़ लई जाए, नाबालिग बच्चा। बच्चा के। अरे बाप रे, कहिया 18 साल क होइ गइन, 19वाँ 20वाँ लाग गई, नादान भई हईन। हाँ। जब केहू के लइके भाग पराई जइहीं तब का नहीं क्या? जीजा से मजा करत हन, केहू से बतियात हिन। तबे त हम हरदम कोसत रही थे। हाँ, तू नंदोई से नाई मजा कई पावत हऊ, तड़पत हऊ। हाँ, बतावत है तोहई बहुत बुरा लागत है। हाँ, बुरा का करे लागे, तकलीफ न होए का हमरे भतारे क ऐसे कहबू? ऐसे कहबू। ऐसन ओइसन ओ नाई हन, जानू कि नाई? हाँ, जाओ पूछ लूहू ना। उनकरे लगे कौनो लड़की सोई तक जाए, ओ छुइहीं न। अरे। लड़किया सोई जाए त भले पीछे से मारी ले, ओकर बात ही अलग बा। अरे दीदी, तुहू भली हऊ। भली हऊ। अच्छा, चला जा, तू सबे हटा यहीं से। हाँ, बताई दे ना, बताए है तबे बढ़िया रहा। हाँ, एक है हमार बहिन बाटा, इहउ राँड़ी बउरान बा। हमरे भतार लखे बाटा ही है, सबके नजर हमरे भतारे पर रहत है। डिवोर्स लइ लेई क्या अपने से? छोड़ दे छुटुआ साँड़े कि नाई, जाए कुकुराई 10 जगह, उ कुकुर होइ जाई नदिया गाड़ा। अब हाँ छोड़ देबै, जब साँड़े के नाई चरई लागे 10 दुआरे ना, तब सब गोजी गोजी भगाए, केहू न पूछे। ओई नगद होतन त का करई छिनारी के।